होती बाटे। एक तो ये और ट्यां ट्यां लगाए बाटे, हरामजादी रोवती बाटे, एक तो हमरे पेट में पिरात बाय। ना रो बेटी, ना रो बेटी, सोई जा, आवा, आवा लैली। ला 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 लोरी, दूध की कटोरी, दूध में बतासा, मुन्नी खेले तमाशा। दर्रे बिट्टी सो जाए, दर्रे बिट्टी सो जाए। अरे माई रे माई, कानी कान मेर पेटवा में हमरे दर्द होती बा। आ एक तो ई ट्यां ट्यां लगाए बा। हरामजादी हमारे एकदम वल्लाई नाई देती बा, नाई कि पी के सोई जाए, ऐसे ट्यां ट्यां लगाए बा, नंगाई गई बा, छठियानी बा कान कथुआ का। जा हत्ते जा हरामजादी नहीं के। चंदा मामा यारे आवा, चंदा मामा पारे आवा, कटोरिया मा दूध भात लेते आवा, मार बिट्टी खाई लिया नामू नामू गुट। सोई जा बिट्टी, सोई जा, ना रो, ना रो, सोई जा ना बच्ची। हे जा हो, ओत्ते वहीं परी रहा, हाँ? वैसे ट्यां ट्यां करबू, वैसे ट्यां ट्यां करबू, चाहे खिलाई, चाहे बदगाई, चाहे पियाई, बदगबे न करबू, चाहे वही ट्यां ट्यां करा। हमारा वैसे जीव नहीं करत, अब हमारे दर्द के होती, हमारे पेट में, ये और ट्यां ट्यां लगाए यहाँ। हरिया माई हो, हरिया माई हो, हरिया राम हो, हरिया माई, पेटवा में हमरे एतना दर्द होती बा। हरिया राम रे राम, अब तो हमें जनात बा कि अब हम ना बच पाए। अरे मोरी माई हो, अरे भगवान, एसे पहिले ना हमका लई लिए होत्या, हमारा जान लई लिए होत्या। ना गए हमरे एक बिट्टी दिहा भगवान, तो हमहीं हमारा जियरा लई लिया बा। हमरे बिटिया के पाले पोसे, आ भगवान हमारा जियरा लिहा तो साथे साथे हमरे बिटिया को जीव लई लिहा। अरे राम हो, अरे माई हो, अरे राम, तेज ही होत जात बा, दर्दिया बढ़तिन जाती बा। अरे राम हो, का जानी कहाँ गए हमरे बच्ची के पापा, दवाई वाई ले होते के जानती कहाँ जाए। अरे राम, अब ना बच पाए, राम का नाई देखात बा बचाई वाला जुआद। अरे भगवान, हमका लिहा तो हमरे साथे साथे हमरे बिटिया को जान लई लिहा। देखी थी, जे कई महतारी मरी जात ही, बच्चा रहत ही, बहुत जिया लइका परत है, दहरा का बहुत मुसीबत परत है। जेहिन होए तेहिन मारे, जेहिन होए तेहिन गरियाए। केहू हरी चपराहिनी बनाए, केहू हरी डाइनी बनाए। कहे अपने माई का खाई ली सी जनमतई, अपने माई का खाई ली सी जनमतई, चपराहिनी आटई। अरे माई हो, अरे राम हो, अरे माई हो, हाय, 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 अब ना बचब, अब ना बचब। अरे राम हो, हमार बच्ची सोई गई, हमारी जान। रोवत रोवत फेंकरत फेंकरत हमार बेटी सोई गई। हाय, अरे राम हो, अरे राम हो, अरे भगवान, बहुत सके ते हमार घेरा डारे है। अरे भगवान, अरे भगवान, बहुत गति करत है। ऐसे भले हमका ऊपर ही बलाई लिया, बहुत दुख दिया था। एकदम हमारा पराना वैसे, वही बीच में वैसे हमारा सांस रुकी गई, जान यारी में नवारी में। अरे भगवान, ये तोरा दुख ना दिया, हमार जान लई लिया, पराना लई लिया। अरे माई हो, आय, आय, अब ना बचब, आय, अब जियरा निकले वाला है। हाँ भगवान, लई चला, हाँ, हाँ भगवान, लई चला, लई चला, इतना सकियत में जियरा ना डारा, लई चला भगवान, अरे भगवान, लई चला। भैया, ए भैया, देखा तो ननकनी रोवती बा, सोई गे मटकी का जानो। माई, बड़ी नंगी निबारुआ बैठे हैं, हरदम ट्यां ट्यां लगाए रहत है, ना दिनमा सोवे हरामजादी, ना राती मा सोवे। अरे भैया, जाते दिखे खिलिए ते, नाहीं तो मटकी सोई गई हुए, गिरी पर आई बेडा पर से हुइयाँ चटाए वटाए जाए। ताही ता माई, अउ रसुआ उभारू करे हैं, एक ता उ ट्यां ट्यां महरी लगाए बा, जैसे औंघाई लागत है, तैसे ट्यां से रुआवत है उ, अउ दूसरे तहूँ यहीं गहरावा करत ही, सोवै देती माई। मोटकी, या मोटकी, अरे ननकनी चिल्लाती बा, फेंकरती बा, केतना सोवत हो तू, तोहर आँखी नाई खुलती बाटे। जाई हमहिन देखी, ये ना के मारी औंघाई लागी बा, नाई कि जाई देखे, और नाहीं तो गिर पड़े, हाथ गोड़े टूटी जाए। मोटकी या सनी धर के सोवत है अपने गेदहरा के ताई ना, ये करे वहीं फेंकरती बा बगलिए लगे, ई मोटकी का आँखी नाई खुलती बा, पत्थरे का आँखी होई गई बाटे। ना जानी केतना औंघाई अब के मेहरारून के लागत है। अब देखत या बाई नी वहीं बगलिए फेंकरत बाई बिटिया, आ ये ससुआवत यहाँ की जगती ना आया है। मारि डरबू, मोटका ओके हाथ गोड़ तूर देबू, यही बेडे पर से गिराइ गिराइ। कही थी खटिया पर वल्ला करा, यही बेडे पर लाइके वल्लबू अउ सोइ जाबू, सुधि न रहे, चाहे गेलहरा चिल्लाए, चाहे फेंकरे। मोटकी, हे मोटकी, मोटकी। आओ नातिनिया, हमार लाई लिए, अम्मी, अम्मी कह के हमार नातिनिया रोवत पे। आओ नातिनिया, हमार लाई चली अपने लगे वाला लिए, मोटका भौला रहे, का जनी कौन सवाई सोवत यहाँ, इनके अँखिए नाई खुलत गया। आए हमार नातिन, चला हम अपने लगे तुम्हें सवाई ले। भुखानी है उ नातिन, भुखानी है उ। अरे हमार नातिनिया भुखानी बा, तब बेचारी रोवती नहीं बा। हे मोटकी, मोटकी रे, मोटकी, हे मोटकी, हने एका दूधवा पियाइ दे, लाई जाई, हमार लइके वल्ली अपने लगा सोवाइ देई। मोटका का जनी केतना सोवत हिन, बगलिए फेंकरत बाटे, अब्बे गिरी रही, अब्बे मूड़ ऊड़ फूटिन जात हमरे नतिनी के, रवाई डारतिया है मोटका। जागतिन नाई ना, का जनी काहे का मोटकी। अच्छा वल्लू नातिन वल्ला तो देखी तो, तोर माई काहे ना जागत गया? हे मोटकी, मोटकी, पतोहिया, दुलहिनिया। अरे भगवान, हमार पतोहिया बोलतिन चलतिन नाई ना, का होइ गवा भगवान? तबे तो हमार नतिनिया कब से फेंकरती बा, तबे तो कही हमार पतोहिया जगतिन नाई ना, का होइ गवा भगवान? पतोहिया, पतोहिया। अम्मी, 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 अम्मी। ना रो, नातिनिया, तुम्हें ले गई। अरे मोरी मैया, हमरे पतोहिया का का होइगा भगवानवा। अरे भैया, हे भैया, भैया मोटकी का जनी का होइगा, बोलती चालती नाई ना। या भैया। का बा रे माई, काहे ना बोलती बा मोटकी? अरे माई, का होइगा बा मोटकी का? अरे माई, ई तो बोलती चालती नाई ना, का होइगा? या का भाई, संझवा के खाना बनाइस, खाना सबका दीस, अपना खाइस, बर्तन माजिस, आ लइके ननकनी का वल्ली, का होइगा माई मोटकी का? अरे माई, लाओ ननकनी का लाई चली हुआँ वलारी देई, अउ देखो तनी के जगह बोलाओ, के जन परेशानी होई ना बोली पावत होई, ले चली डॉक्टर का देखाई वखाई। चला तुमका वलारी देई बिट्टी, चला बाई रे, हुआँ खटिया पर सोई जा, पटानिया चला वलारी सोवा। अरे हे मोटकी पतोहिया, तुमका का होई गवा बहिनी? अबहीं संझवा के खाना पीना बनायू, सबका खबवा परसी के दियू। अरे हमार पतोहिया, खनवा अपनऊ खायू। अरे हमार पतोहिया, का होई गा? अरे पतोहिया, एक दाईं बोली देती गूंगा, लइके चली थी अस्पतालवा में भर्ती कराई दियी। अरे पतोहिया, बोली दे एक दाईं। अरे मोटकी, का होइगा बहिनी तोका? अरे बोली दिया बहिनी। अरे हे पतोहिया, अरे बोली देती बहिनी, हमार जियरा निकरी जात बाय। अरे भैया, नाई बाई जियरा करे, जियरा निकरी गवा पतोहिया का। अरे भैया, अरिया बगलिया का मनइवन का बलाई लिया, लइके चलाई दफनाई दिया, मोटकी चली गई। माई फुराई मरी गई, मोटकी फुराई मरी गई माई। बक माई, झूठा ही कहती है, कैसे झूठा आए, मोटकी नाई मरी बेटा माई, काहे का मरी गई, हमका छोड़ के चली गई। अरे हमार निकुई पतोहिया, हमका छोड़ के चली गयू। अरे मोरी बहिनी, अरे हमार सुनर की पतोहिया चली गयू। भगवनवा तोहरे बहुत अकिलिया देहे रहिन मोर बहिनी, अरे मोर बहिनी। अरे दीदी, का होई गवा? सब रोवत है माई पूत घर हिनी में, का होई गवा? अरे बहिनी, हमार पतोहिया चली गई। अबहीं संझवा के खाना पीना बनाइसी, सबका खाना पीना खवाइसी, माजिसी धोइसी बर्तनवा, लइके बिटिया का वल्ली रही बहिनी। हमार पतोहिया चली गई। अरे दीदी, का होइगा, कैसे का होइगा? अबहीं तो कलिया मिली रही, बढ़िया बोलत चालत रही, कुछ परेशानी नाई रही दीदी। अरे दीदी, कलिया यहीं कहीं जाती रहन, गोहराइसी हमका, कही चाची आवा बैठा, अपन नतिनिया चलाई लिया। अरे बढ़िया रही दीदी, कौनो परेशानी होत तो बताए होती दुलहिनिया, बस मनई नाई रही। अरे नाही छोटका, हमरे पतोहिया का बढ़िया संस्कार रहा, बढ़िया सहुरवा रहा। कुछ दुखा हुआ तो हमार बहिनी हमसे बताए होतीन, सुइया दवाइया कराई थी, ठीक ही होइ गई होतीन। का जनी का होई गा रतिया मा, वही ननकनी फेंकरती रही बहिनी। भैया कहे न जा दिए खिलिया, नाही तो बेटा पर से गिरी परे चोटाई जाए। भैया कहिनी माई सुअवाई दे हरिया, ऊ रुआवती जाए हरिया, तहूँ गहरावा कर दिए, ऊ नंगिनी ब्यावा का वहीं रुआवाई दे। बहिनी हमरे रहा इसी ना है भाई, हम कहन जाई दिए कि नाही तो गिरी परे तो चोटाई जाए, बेटा पर से भुइयां गिरे, कानी मूड़ में लागे के हाथ टूटी जाए। हम वही के मारा बहिनी आए न दिए के ना, हमारा नतिनिया है हियां अरिया आए के फेंकरती रही। आए न का गोहरावे लागे ना हमारा बहिनी, जिया रही ना आए ना तो का बोलाई बहिनी, ना आई है नहीं हमारा बहिनी, चली गई नहीं सबका छोड़ी के। अरे चाची, अबहीं कलिया मटकी कहती रही, अपने बिटिया का बहुतई पढ़उबई अउ बहुतई लिखउबई, बड़े बड़े स्कूलवा में एडमिशनवा करउबई, नौकरिया पइहैं। अरे चाची, मटकी सबका छोड़ि के चली गए, अब हमरे बिटिया का के पालिहैं पोसिहैं? आही दैया, गजब। अबहीं कलिया मिली रही, कहत रही बाबा, अउते नाहीं हमरे महरवा पर कहियो कि आपन नतिनिया वतिनिया खेलाई लिया। बहुत बढ़िया बोलत चालत रही, लेकिन बढ़िया संस्कार रहा हा। अइया भगवान के माया, चाहे जेका चाहे जब भगवान बलाई लिए तब भाई चला जाए के परे। भैया, ई का, कैसे होइगा, कब होइगा बा? अरे चाचा, रतिया के खनवा बनाइसी, सबका खनवा खवाइसी, अपनऊ खाइसी, बरतन मांजिसी, झाड़ू लगाइस, अब बिटियावा का लइके आवली रही। अरे चाचा, का जानी का होइगा, रतिया मा उहै बिटियावा रोवती रही। माई कहिसी जा देखा भैया, नाहीं त गिरी परे। आ हम कहेन रोवत है नंगिनिया, माई रोवै दे, हमका सोवै दे। अरे चाचा, माई आइसी देखिसी, हमहू गोहराइसी, कहिसी कि भैया मटकी नाई बाटई, एकरे जियरा नाई ना, बोलती चालती नाई बाय। कहो चाचा, का होइगा एका? अबहीं त कलिया हमका मिली रहिन भौजी, अउ कहत रहिन कि आया ना अपने बिटिया का खेलावे। बहुत बढ़िया बोलिन ही चाचा, अउ का होइगा रतिया भरे मा? अरे भैया, का कहत हा? अब देश के फसल मा देश के दवाई जैसे चलती बा, परती बाटे, अउ वही दवाई खान देश भरे के बीमारी चली बा, चट्टई पट्टमा मनई के जीव निकल जात बाटे, केहू का हार्ट अटैक होइ जात है, केहू का कुछ होइ जात बा भैया, कंचई भरे मा खतम होइ जात है। अब पता नाहीं का होइगा भैया, केहू नाहीं जानी पाइन। वही संझा खाना पीना बनाइसी बेचारी, अउ सबका दीसी, खाइसी पीसी अपना, अउ का जानी का होइगा भैया। अरे हम तो गए रहेन खेतवा मा, खेते चली गए रहेन, सुबह रही खाना वाना बनाए के चली गए ना वहीं के, वही जात रहे नहीं, करिया का दादा जात रहे नहीं, कहिन कि मटकी खतम होइ गई, तब दौरी आवत हैं। का भवा रहा? अरे हमारी माई, अउ ननकनी कहाँ बाटे बूढ़ा? अरे वही कहूँ ननकनी वल्ली हुए दुअरवा हमारा भैया वाला के आई नहीं, हमारी जाना सोवती बा, रतिया बा ट्यां ट्यां लगाए रही, रोवती रही, रतिया बा रोए बा। बहिनी है जुनिया पटानी बा, वहीं सोवती बा, कहूँ हमारा भैया वाला रे आए, हमारा मटकी चली गई बहिनी, हमारा पतोहिया चली गई हमका छोड़ के। बहुत ही नीक सहुरवा रहा हमरे पतोहिया का बहिनी, बहुत ही बढ़िया संस्कार रहा। अरे अम्मा, बढ़िया संस्कार रहा, यही रहा बेचारा, केतना बढ़िया बोलती रहिन, सब काम बूता कइ लियती रहिन, केतना सबसे बढ़िया प्रेम से बोलती रहिन, बहुत बढ़िया संस्कार है, यही रहा अम्मा। अब भगवान जेका जल्दी लिखे के रहा तो ओका ऐसे बढ़िया संस्कार दियबई करा थे। अउ एतरा दिन के बाद बिटिया भई, अब बिटिया का सुख नाई पाइन, बेचारा चली गई। ना रोवा ए भैया, अब ना रोवा, बहुत रोया भैया, बहुत रोया। अब ना रोवा, का करबा, तोहरे करम किस्मत मा उहई लिखा रहा है, त का करबा भैया, ना रोवा। अरे का होइगा, कैसे दीदी, कैसे मोटकी दीदी, का होइगा, का होइगा, केहू जानी नाई पावा। अबहीं कलिया मिली रहिनी, यही कहीं जाती रहे ना, तो बिटिया के तेल लगावत रहिनी, कहिन कि आवा मझिला आवा, अपन बिटिया खेलाई लिया, आए ना, थोड़ी देर बैठी रहे ना, बढ़िया बढ़िया बोलत चालत रहिनी। अउ कौनो परेशानी तो नाई बतावत रहिन, का होइगा पंचई भरिया मा? अब बहिनी पता नाई का होइगा, के जाने का होइगा। एक तो खेते बारी में देश भरे का दवाई परा करात है, मनई छोड़ा करात है लगातार। अब ऐसे किसिम किसिम के बीमारी चल गई बा बहिनी। अब पता नाई का होइगा बहिनी। रतिये भरे मनी कुली होइगा बा। बेचारी केहू से अपन दुख नाई बतावे पाई, छटपटाई छटपटाई चली गई मटकी। ना रोवा ए अम्मा, ना रोवा, रोवा ना अम्मा, पुरनिया भयो, ज्यादा रोबू अम्मा तो आँखी कमजोर होइ जाबू अम्मा, रोवा ना। अब तो जौन होए के रहा, जौन होइगा, जौन भगवान का करे के रहा, तौन कइ दीन। ए, अपन निशान बिटिया दइ के गया है अम्मा, उन्हीं का दिया खाया अपन पाला पोसा। अरे मोर बहिनी पतोहिया कै सुधिया ना भूलै मोर बहिनी। अच्छा हे भैया, ये तो बेचारू पगलाइन गवा है। चला अपने सब चला, लई चला जाए, मट्टी उट्टी दई दिया जाए। अब ये माई पूत तो ऐसे पगलाई गवा है। भैया देरी ना करा, जतना देरी करबा ओतनै सब रोवै पिटबै करिहैं। एक तो इनकै माई पुरनिया हैं, भैया माई ऐसे रोइहैं रमिहैं, आँख दीदा से कम देखाई लागे तो कैसे बनइहैं खइहैं। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। हमरे पतोहिया का लइके चला जात है। अरे हमरे पतोहिया का ना लइ जा, लौटारी लावा, लौटारी लावा। अरे माई, हमार पतोहिया चली जाती बाय। ना रोवा ए अम्मा, ना रोवा, रोवा ना अम्मा। अरे बहिनी, हमार पतोहिया चली जाती बाय, चट्टई पट्ट मा चली गई। कैसे न रोई बहिनी, कैसे कहती है कि न रोई, कैसे न रोई बहिनी? अबहीं संझा के हमार पतोहिया खाना बनाइसी, हमका खाना दीसी, अपना खाइसी, बर्तन माजिसी, झाड़ू लगाइसी। अरे हमार बहिनी, हमार पतोहिया रतिया भरे मा का जनी काउ कइ दीनी भगवान। हमार पतोहिया रतिया भरे मा बताइउ नाई पाइसी आपन दुखा, चली गई। ये खतिया बहिनी, ऐसे भगवानो दइजरा का पूत हैं। अब लगे केतना दिन से दीदी आवती जाती रही, नहीं गेद के दारा नाई रहे, तब लइ ले होते दीदी का जियरा तब भले रहा। अब एक ठी बिटिया होइ गई, वतनी बड़ी के बिटिया बा, अबहीं ज्यादा बड़ी नाई भई बाटे, कपड़ा लत्ता छाँटइ के परे, पाले पोसे के परे, देखतिया बहिनी, देखतिया दीदी, आ दीदी चली गई, कंचई भरे मा वहीं कलिहन सबसे बोलिन बतलानिन, खाना पीना बनाइन, सबका खाना पीना दीन, अपना खाइन, माजिन धोइन, अब बिटिया के लइके वल्ली न भगवान का जनी कवन गरह डारी दीन कि दीदी चली गई रतिया भरे मा। अरे बहिनी, अबहीं कलिहन यहीं कहीं जात रहे, तेल लगावत रही बिटिया के, हमें बलाइस, कही चाची आवा, आपन नतिनिया खेलाई लिया। आएन बहिनी, बैठी रहेन, खेलाएन नतिनिया का, अउ बढ़िया बोलिस बतलानी, अउ कौनो परेशानी रही नाई, नाई तो बतावत। वो हमक मनई नाई रही, बहुत बढ़िया बोलत बतलात रही, बहुत बढ़िया संस्कार रहा। अरे भगवान का जनी कवन गरह डारी दिहिन, रतिये भरे मा बेचारी के परान लइ लिहिन। एकदम केहू से दुख ना बतावे के पाइसी बेचारी, पता नाई कवन दुख परि गवा कि केहू से बतावे के नाई। रोजी भय और रतिये भरे मा बेचारी के कुल गति होइ गई, भगवान जियरा लइ लिहिन। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। अरे बूढ़ा, अब तो ओके माई चली जाती है, कंची ननकनी को दिखाई दिए के रहा है। अम्मी, अम्मी, अम्मी। देखत ह बेचारी के अपने माई खटिया पकड़ लिया थी बे। नान भरे के दारा देखत ह, इतना जानू कारा हुआ थी आज काल के। उतार लिया अम्मा, उतारी लिया, बेचारी फेंकरती बे। अम्मी। ना रोवा बच्ची, ना रोवा, ना रोवा बच्ची। जाए दिया अपने माई का, जाए दिया। हाँ, बाढ़ी चला भैया, बाढ़ी चला, हाली हाली बाढ़ी चला, देखत ह संझा होइ जाती बाटे, बाढ़ी चला, आगे चला। लइके चला अम्मा, ननकनी कुछ खियाई पियाई दिया बेचारी, वैसे राती भर दूध उध ना पाए हुए, वैसे बेचारी फेंकरती है राती भर। अम्मी, अम्मी। हाँ तो भैया, यो बहिनी, यो दीदी, ई वीडियो के पहला पार्ट है और दूसरा पार्ट कुछ देर बाद। तो भैया, यो बहिनी, यो दीदी, वीडियो का हमरे फटाफट लाइक करा और चैनलवा का सब्सक्राइब कर लिया जा फटाफट भाई। और वहीं जवन लाल लाल घंटी बा का दाबी दाबी करिया कर लिया जा। जय राम जी की, जय राम जी की।